आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है, धन्यवाद। यार, बबलू सुकुमार मा भैया दोनों जने खूब बढ़िया पटी पटा है। गाँव मा जनाइन नहीं पड़ते कि ये दो भाई राम लक्ष्मण भाई की तरह बाटे, जान ले। अगर इनके दोनों जने के बिगाड़ कइ दीत हम, दिमाग लगाए चलत ही लड़ावे। वाह, सुकुमार आवत। आवत यार, लड़ाई दीत हम मामलो। नहीं रहता जो ना है, जहाँ देखा हम आइन दौड़ दौड़ जाई। अरे हे भैया सुकुमार। हाँ भैया। ठीक है, बाद में बतलाओ। कैसे बतलात रहा भाई? अरे भाई, हमरे एक जने भाई करा बाटे यार, उ कौनो घरे से निकरबे नहीं करते, खेते में लील गाय चरत हैं गेहूँ। अरे वो हमहिन का दौड़ावत रहा। हम बहुत दिन से ये देखत ही, जानता है कि नहीं? उन्हों के लड़िका बच्चा हैं, हाँ। तोहरो लड़िका बच्चा हैं। हाँ भैया, हाँ। उनका लड़िका बच्चा बड़ा बड़ा होइगा, तोहार लड़िका बच्चा अबे नान हाँ, अबे नन्हा रहा है भैया। हाँ, उनका लड़िका बच्चा कमा धमाए लगे हैं भैया, वो मजबूत होइ जाइए, ठीक है? और तू पड़ जाबे कमजोर। और एक दिन ऐसा समय आए, जानता है कि तोका जैसे दाली मा से माछी गिरी रहा है, निकाल के बहियाए दिए, वैसे तोका निकाल दई हैं। और तू होइ जाबे एकदम बेकार। और तू हमार कहा माना, तो दोनों जने आपन आपन कइले बंटवारा, खेते मा, बारी मा, घरे दुआरे, हर जगह से। जानता है, भविष्य के लिए तोरे लिए बहुत बढ़िया रहे। हमार बात तुका चाहे खराबे लागे। यही तरह करिए भैया, तो हम खुदे यही हम सोचते हैं यही। हाँ, तो बस। यही हम सोचते हैं, इनका चाहे जब हम देखी थे, हमका जौन काम हुआ, हम इनका जा कह लेते, अगर जा कह लेते, हम काम करत करत उबियाए गए न, वह आपन रंग ढंग में खूब टहरी है, हाँ, तो गुंडई करी है, लफंगई करी है। वह बड़कवा बने हैं और बनत जाता है, अब तू इंतकार हो जाबे एकदम। तू भाई सुन लिया, हम आज अब अहिने चाहे जौन होए, अब हम आजे ओका बंटवाऊ। हाँ, बंटवाए डारा, बंटवाए डारा। अकेल हम बंटवाए डारा, तोहरे दू जने के तो हइया का केहू दूसरे के आटे, लेकिन दोनों जने बंटवारा का। तई ध्यान दे, तोहरे जरूरत है सपोर्ट। बिल्कुल, हम रहबे, हम रहबे, हम बोलब यार, काहे के ना बोलब? भैया, जौन है, बिल्कुल हम बोलब। जाते ही आज भाई, पहले उनका हम बिगड़ब, ओकरे बाद फिर अगर मिल बिल्कुल, बिल्कुल। और नहीं, खेते डायरेक्ट हम जाते ही लाठी। ठीक है, हम घरे पर हम आज हम अपने हाथे जाके बांटब। हाँ, ठीक है, ठीक। गजब दिमाग लगाएन भाई, अगर दिमाग काम कइ गवा, तो जान ले कि हमारे बहुत बढ़िया काम हो जाए। कैसे कि अगर दुई ठी बिटिया यहाँ, अब बियाहे गौने के लागे पैसा के जरूरत, और जहाँ पैसा के जरूरत लागे, यहाँ ही कमजोर, और एक हम खेतवा बरिया लेब लय, और लय लेब तो ओकरे बाद फिर हमरे लगे खेत बारी जम के हो जाए। फिर तो ये हमरे मुट्ठी में बंधा यहाँ देखा, लहान तहान लहाए ही कि जहाँ लह जाए। जौन होए, आज हम गैर बंटवा ले, मानब ना। अरे, कहाँ दाबे जाता हो? कुछ नहीं भाई, तू अपन काम करा, वो हमरे भाई करा है एक जने। हाँ। उनका कौनो काम का जरूरत है, हम कुछ बतलाव ना भाई, हमका जाए दिया बस। वहाँ हमसे पूछे कहाँ, कहाँ जा? हो भैया शिव कुमार। वो, अरे भैया शंकर। अरे कहाँ दाबे चला जाता है? भाई, वो खेतवा हम गैर बटाए मानब ना, हमरे का जान लिया कि काने में गूंजत है। अरे यार, भाई करा तोहरे जनिहैं का कहिहैं यार। कुछ ना जनिहैं भैया, तू चला यार, तू साथे। अरे हम कहाँ चली यार? अरे मोर भाई, तू बंटवावे में रहबे, हम कहते हम ही ना, हम आपन बंटवाते कौनो उनका खेत थोड़ो लेते, तू आओ भाई। चला देखी भाई। हाँ, तू आओ। दिखाते हैं कहाँ चला गए बबलू। उनके भैया उल भाग हैं इतने तेज की जानो लागत है आज के कत्ल कर देंगे। चलो। अरे यार, इनके नंबरों बिजी जात है, हम क्या बताई। बहुत चूतिया आदमी है यार। देखी कहाँ है, पीछे उछो कहूँ। ये जने हैं, पता नहीं कहाँ चला गया है यार, कहीं जा गाड़ी बनवा लावा। अब आई नहीं, हमें तनी तो घास हो गया है, सोवा हो गया है। चली देखी यार, बहुत मन घबरात है, पता नहीं कैसे। चली देखी यार, चला हो गया इतनी देर। कहाँ रहा भाई, इतनी देर से फोन मिला मिला परेशान है तू। अरे यार। अरे तो भाई, का भाई? गा है लाठी लेके कान के से। गा हो ये लील उल गा परा हो यार। गा नहीं जात रहो, हमका डटपट डपट के गए हैं और कहें कि जात है आज हम देख लेब, निपट लेब। लील गा से निपटी हैं वे। का बात चल देखी यार। भैया, देखा या, ई पियरा खेत एक गट्टा ही, आ एक गट्टा ही बीचे मेड़ आई। अच्छा। हाँ, और यह ऐसे बगल देखियो, गेहूं एक या बा, एक या बा, बीचे वाला मेड़, चार पटाई है हमरे पास। चारों गट्टा के मतलब तोहरे ना है, दोनों जने के? हाँ, दोनों जने के है। आ ये जौन है, सब साठगांठ में एक्के में कह के बेचब चले के है जी, केवल लील गाह रखाओ का हमका हर कार्य लिए हम है, और ओकरे बाद सब कावा करता है? हम कुछ नहीं करते हैं, जौन करते हैं सही करते हैं, हम आज बांटब एका। का बटबे? खेत बांटब। केहू से सलाह लेहा घरे में, तू खेत बांटे चलावा है यार। कैसे सलाह ली हम? हमारा खेत है, हम बांटब, हमारा आधा निकाला, आधा पियरा, ये के है? पड़ोसी है, मैं शंकर है। शिव शंकर है ना? हाँ, का चिन्हत नहीं ना का? भैया, ये चाहत हा हो? अरे भाई, हम कुछ नहीं चाहते। तो इनका काहे के तू धौंसत हा भाई? हमसे जौन कहा था, इनका हम बोला के लाइन, भैया हो, चल के तू देख ले, ईमानदारी से हमका बेईमानी नहीं करे का है, तू हमरे साथे चल के हमार खेत बंटवावा, हमका खेत चाही। भैया, हियाँ तू ईमानदारी बतावा, पट्टीदार के हो भाई, काल इनका ये खेत बटाई के, हाँ। हमका तू अलग कह के, और कल तोहरे पर मुसीबत पड़े ना, तो तू हमका खेत ना देबा। ये तोहे पूरा खेत खरीद के ये तुका कंगाल कइ दिहैं। हमार खेत है, हम चाहे जेका बेचब, चाहे जोन करब। हमरे दुइ ठी लड़का, हम तब पागल है कि हम बेच लेबे? तुका का कमिया है यार घरे में? हमका बहुत कमिया है। छोट है, तोहरे नाव बैंक बैलेंस बा है, तू बताओ, ई का करता है? बेच लेब्या, सब कुछ कइ लेब्या, चार जन मतलब बुलाए लिया, का करे भाई भाई होई के लड़त है। भैया, अब हम बोला के लावा ही भैया का, हम कहीं ना का बंटवाऊ हम। सुना यार हमार बात, हम केहू के झगड़ा वगड़ा नहीं लड़ावे का है भैया, ना तुमका लड़ावत ही ना उनका लड़ावत ही। जब तोहार दू जने के नहीं पटरी खात या है तो दोनों जने के चार गाटा बाटे, चार गाटा में दोनों चारों गाटा तो बराबर है। के तुका बताई नहीं पटरी खाता है, के तुका बताई सही? नहीं, अपने कहत रहे यार। हाँ भाई, हमार नहीं पटरी खाता है, हम ना रहब इनके साथ। अपने बताए हैं। अच्छा, ये तो भैया सारी रकम काट के नहीं, नहीं, साथे ना रहा, लेकिन हमार बात सुना। हाँ, बताओ भैया। अगर बंटवारा करे का है, देखा हम भाई उतना तो नहीं बोल, समझाए सकी तो भाई। हाँ भैया, लेकिन आजे बटे। सुने हमार बतिया तो, दोनों जने भाईन भाई है। हाँ। देखा, आपस में लड़बे, अगर एक रहबे तो मजबूत रहबे, अलग अलग होबे। अगर हुए के बिचारे है, तो बुलाए लिया, चार आदमी बुलाए लिया, गाँव बुजुर्ग का प्रधान बुलाए लिया। सनक गाँव है। पूरा काहे ना सनक जाई? नाप ले। मजा तो तू मारत है। तू चला जा भाई। अरे भाई, हम जात ही यार, हमका का करे? ए भैया, तू काहे जात है? भाई, फैसला हो ये। तू खड़ा रहा, खड़ा रहा। ले, ये फैसला कर दे। हाँ, ये फैसला करत है, कौन फैसला कर दे? एका तूरा पहले, एका तूरा बताई। हाँ, यार। ले, एका तूरा। तो नहीं टूटत। टूट? नहीं। समझा? ये इहे चाहत हैं कि तू अकेल हुआ, तुका तूर दी, बिखेर दी, तोहार लड़का बच्चा भीख मांगे, तो जौन आज हम अलगा बांटी करावत ही, खरीद ली और पैसा इनका मिल जाए। भैया, इहे इनका उद्देश्य है। भैया, ये भाई तुम समझाएं। अब तू का कहता है? बंटवारा करब्या? भैया, बंटवारा न करब, हमसे बहुत भारी भूल। हैं? बहुत भारी भूल भई, गलती भई भैया। जौन एक में होके मिल जाओ है, अलग होके कबो नहीं बना सकता भैया। सही बात है, आप एकदम सही बात कहा। जा भैया। ठीक है, ठीक है, जा। अब है यहाँ हमरे दोनों भाई में तू बंटवारा कराओ, अलग बिलग कराओ, आवा है यार, कम से कम और काम करा, कम से कम बना नहीं सकता तो बिगाड़ू न पावा। इन्हें भरे हैं ना? भैया, यही भरे हमका, हम आवत रहे नहीं, लील गा परा रहे खेते में। हम वही बरबरात आवत हैं, भाई कर हमरे कानी कहाँ बाटे, लील गा चरत हैं खेते, ओकरे बाद मिल गए रास्ता में, कहीं बंटवाई लिया, नहीं तो आज जिंदगी बर्बाद ये खत्म करे ते, वो तो कहा हम कत ये बताए हैं यार, नहीं तो हमका तो पता नहीं रही कुछ। भैया, अब वह हमरे जान लिया, गूंजत रहन, कान भैया, वो एकदम चली जहर गई। जान लिया, भर के रहन। ये तरह जिंदगी में दूसरे कहे पर भैया, अपन घर ना बिगाड़ा। कब्बो न करबे भैया। देखा, हमेशा पड़ोसी खाए के दौड़त। भैया, अब हमरे समझ में आए, चला घरे, चुपचाप। और चली हो भैया संदीप। चला। अरे यार, दिमाग तो लगाइन भाई, लेकिन दिमाग हमार जौन है, सक्सेस ना भवा। सोचे रहिन कि दोनों भाई में लड़ाए देबे, आ खेतवा एके हम ले लेबे बदवा में। लेकिन सही है भैया कि अगर मजबूती रहा दोनों भाई में तो केहू तोड़ नहीं सकत, चाहे पड़ोसी हुए, चाहे गांव देश के हुए, चाहे नातेदार रिश्तेदार हुए, समाज ओका तोड़ नहीं सकत। इनके दू जने के भाई जोड़ी राम लक्ष्मण की तरह बाटे। ई हमहू आज से सीख गए कि कबो केहू के लड़ावे के नहीं चाही।